दर दर भटकते हुए फाड़ू न्यूज चैनल में आप सभी का स्वागत है। मैं डॉक्टर फाड़ू और मेरे कैमरामैन गांडू के साथ आप सभी का स्वागत करता हूं। और इस टाइम पे कुछ ही साला चिबिल्ला मूवी ला दिया है जी, जो हमारे चुलबुले आशिक हैं, वो आशिक का बाँह छोड़ के साला कौची झाली में बैठा है, साला फूंक दे रहा है जी। कौनो साला गन्ना में बैठा फूंक दे रहा है और कौनो कौनो तो साला पेड़वे पे बैठा फूंक दे रहा है जी। और हम तो देखे कि साला कौनो नकिया कइन धुआं निकाल दे रहा है जी, कौनो मुँहा कइन और कौनो कौनो तो साला कनवा कइन धुआं निकाल दे रहा है जी। तो इस टाइम पे साला कुछ ही साला सोशल मीडिया पे दौड़ा दे रहा है जी। जो हमारे नवयुवक है, ये साला आगे जाने के बजाय साला कई साल पीछे चले जा रहा है जी। एक टाइम था जो साला इस टाइम पे हमारे जो नवयुवक हैं, जो साला सैड सैड स्टोरी लगा दे रहा है जी। और एक टाइम था साला दबदबा वाला स्टोरी लगाता था तो साला हमारा जो सीना है वो गर्व से चौड़ा हो जाता था। और इस टाइम पे साला जो है साला सैड स्टोरी लगा के साला मारा है, साला हमारा हमको मुंह छुपाने लायक जगह नहीं छोड़ा है जी। तो इस टाइम पे जो है यहीं बगल चमन चौराहा पे खचुआ थिएटर में शुतुरमुर्ग की तरह कौची साला 3.5 घंटा में दिखा दे रहा है। जो हमारे नवयुवक है वो साला अंधेरे में जी रहा है जी। तो आज हम यही सब देखने जाने वाले हैं। आप सभी लाइव में हमारे इस चैनल के साथ बने रहें और चलते हैं, दिखाते हैं आप सभी को कि ऐसा साला का चीज 2.5 घंटा, 3.5 घंटा में दिखा दे रहा है जी। तो चलिए आप सभी लाइव में बने रहिए। 5 minutes later. हम आप सबका बतावत रहे ना जी कि साला कौची साला कोनो झाली में बैठा कुछ कर रहा है जी। यहाँ पे देख रहे हैं, हम थिएटरवा में जा ही रहे थे कि यहाँ पे एक महानुभाव जो लाल परी बना साला झलिए में बैठा है, आप सभी के सामने है। अरे है जी, कौन है जी? अरे साला भाग रहा है जी। अरे पकड़, पकड़, धरा जो, धरा जो एक बार। साला देख रहे हैं जी, साला इनसे बातचीत करने की बात आवे तो साला ये लोग ऐसे भागते हैं जैसे साला कोनो भूत देख लिया जी। अरे ई साला कौची साला भूत बना बैठा जी। ये साला यहाँ पे साला देख रहे हैं जी, कह रहे थे ना साला कोनो साला ओढ़नी बैठ के साला देखा कहीं फूंक तो नहीं रहा जी। कौची साला कर रहा जी यहाँ पे गमछी ओढ़ के, साला कौची कर रहा जी यहाँ पे बैठ के? कहीं साला तुहू खचुहा थिएटर में जाके शुतुरमुर्ग की तरह बैठ के चिबिल्ला मूवी तो नहीं देख के आया जी? तो साला वही देख के आया जी, तभी तो हम समझ ही नहीं पाए साला यहाँ वो जो है अंगोछी ओढ़ के साला बैठा है। और साला का दिक्कत है जी तुमको? क्या बक रहे हो? तो साला गोबर फेंकने के बहाने आते थे मिलने, तो साला का धरा गया जी। साला तभी तो कहे साला इसको मार मार के साला मुंह फुला दिया जी, तभी तो कहे साला ये जो है ये अंगोछी ओढ़ के काहे बैठा है जी। तो का दिक्कत है साला, जब तुमको पांच मिल के मारे तो साला तुमको भी मार देना चाहिए था ना जी, जाके मार दे साले को। अरे साला कौची जा रहा जी? ए, रुक, रुक रे, रुक। ए, साला धरा जो। ए, साला देखा जी, कौची साला कहानी सुना दे रहा जी। इसकी जो महबूबा थी वो आती थी गोबर फेंकने, तभी ये साला उससे मिलने जाता था। और का हुआ, एक दिन जो है लड़की के जो पांचों भाई थे, इसको मिल के इतना मारे, इतना मारे कि इसका साला मुंह फुला दिया जी, और इसके मिलाप को विलाप में बदल दिया। इसीलिए हम कहते हैं ना बबुआ, खुली हुई चिलम की जली हुई राख की तरह अपने शरीर को लड़कियों के पीछे बर्बाद ना करें और अपने शरीर पे ध्यान दें। तो चलिए हम मिलते हैं किसी नए जो है न्यूज को लेके, तब तक के लिए आप सभी से हम अलविदा लेते हैं। और इस वीडियो को एक लाइक कर देना और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब भी कर देना। चलिए जय हिंद, बाय बाय।